ए भैयवा, इहौ टेटुआत आ, एकर बबुआ टेटुआत हन। अइसन कर ना, एकरे बाबू को मार दे, मर जाए, और एकर माई राड़ हो जाए। का करत है? कुछ ना यार, देखा रहल तितिल उतिल हैं कि नहीं यहाँ। है। गोली खेलबे? तू रोज रोज जीत के भाग जाता ना, तोसे ना खेलब। आज हम ना भागा, चल हो जाए। तू जीत के भाग जाओ, हाँ, तोसे ना खेलब। ए चल, आज ना भागब हम। खा माई कसम, तू जीत के ना भगबा आज। हम माई के कसम ना खाब, दूसर काहे के कसम खियाओ, ते खाई जाबे। ऐसा लगत छेना मिठाई हो का कि बढ़िया ना हो तो दूसर खियाई दे। बतियावत है। अच्छा, ते दूसरे काहे चीज के कसम खियाओ, हम खाई जाबे। अच्छा ठीक बा, तू विद्या माई के कसम खा जा। ए, विद्या माई के कसम, आज हम ना भागब। हे विद्या माई, अगर ये आज जीत के भागा ना, तो एकरे सारे कबो खाने आवे, एकदम बैल के बैले रह जाए। गोली खेलबे कि शराब देबे? चल, चल, ठीक बा, चल खिला, चल। चल। लेकिन आज जीत के भागे मत। न भागब। चल, यही होए अच्छा है। चल, यही खेला जाए। चल। चला, लगावा। देखा भगत, यही सो है। ठीक बा। बेईमानी मत करा। बेईमानी हम ना करब यार। हाँ, विद्या कसम खाया, समझ ले। हाँ। चला अब। No, no, no. करे, तोर यहाँ कैसे? अरे, हम तो फेंका है, हमार यहीं से चला आए। तोर कैसे आई यार? यहाँ हमार हो पीछे बाटे, तोर यहाँ कैसे आई गो? अरे यार, हमार चला आई तो हम का करी यार एमे? ऐसा तू फिर से फेंका, हम देखी कैसे यहाँ जगह आया। अरे यार, फिर से कैसे अब हम फेंकी? हमार यहाँ चला आई, तोर वहाँ चला आई। और तू लगे के बेईमानी करे, आओ हमके बेईमानी को देख कहत रहे है। चलो ठीक बच्चा, तू खेलो। चल। बेईमानी मत करा, विद्या कसम खाए है। हाँ। दू, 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 दू। ए, ना मनाए, ना मनाए। काहे ना मनाए? तोर यहाँ गोली ना रहा, पीछे रहा। देखा, तोर वहाँ गोली रहा, ठीक बा, बेईमानी मत कर। कसम खा, तो बेईमानी करते। अब तू हारे लगे, लगे रोए। चल, तू पहले पीछे कर, पीछे कर, बेईमानी कर। देख, अब तन्नी के पीछे करब। ठीक है भाई, तू बेईमानी कर रहे, हम तो पहला एकदम करन ना खेलत तोसे। चल। बेईमान। दू, दू। आ, तेरी। देखा, बेईमानी कर रहा, तब नहीं लगा, माँ पारी गिर जाए। अब बिजकी मारम निकला जाए। अब देख। लग गए, अब देख। अब कुल हमार हुई गा। देख, अब तुरंता मारब, लग जाए तो कुल ले लेब गोली हम। हाँ, ठीक बा, ठीक बा। चल मारी। हाँ, मार। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। इतना कर तुम कैसे मारब? अरे मार जैसे मरात है। ठीक बच्चा, तो मारत है। चला। मारी? हाँ। हाँ, रुक जा, रुक, रुक। अरे इतना गाड़ तो तन्नी देखा, कैसे मारब बे? अरे देखा, तबा देखा। अरे यार, हम कैसे मारब, हमके सही देखात नहीं बा। अखिया खोल के देखता ना। कैसे मारा तुमके? कहा ना कहा आँखी खोल के देखे बते? अरे हम कहते देखे के रहते गिरा जाते। चल, चल, ठीक बा, ठीक बा, अब बेईमानी मत करे, अब मारत है। हाँ, मारे। ठीक बा, मारी ना अब? हाँ। चल, ठीक बा, देख मारत है। रुक जा, रुक जा। No, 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 no. मार। करे तू गोली ना देखा, तुम कैसे मारब? अरे मारे के मार ना, हम अपन गोली लेके चली। नहीं लगा रहा। बेईमानी कर देते हम ना खेलत तोसे। अरे अब हो जाए। ना, तू बेईमानी करते हम ना खेलत तोसे। अरे माई के कसम, हम अब बेईमानी न करब। ना करबे ना? ना। चल बीच। चला, लेकिन बेईमानी मत करा इस बार। ना बेईमानी करा। आया हमारा। चलो, तो ऐसे बेसी हमारा टाइम नजदीक में। इस बार हम निर्भा है। चल। अब बिचका वाली गोली, मेन गोली हम मारब। अरे चल, चल। ए राजा, कुल मार हो गया राजा, मार दे। अब तू मनता मार। अब मारी। रुक जो, अच्छा, रुक जो। अब हाँ, रुक जो। नहीं। अब मार। का रे, हम लाते से मारे, ते पत्थर उठा के पटक दिहे। तो बेईमानी करते तो हमहू बेईमानी करब ना। चलो मार देखी। का रे, गोलिया कहाँ बा? पथरवा के निचवा बाटे। देखा नहीं बे, मारब कैसे हम? जैसे मारे के मार, हमसे ऐसे कह रहा ना। ते बेईमानी करत। ते बेईमानी कर नहीं। ते बेईमानी कर नहीं। ते बेईमानी कर नहीं। बेईमानी करबे अब तक। अरे यार, तोके का हुआ? अरे भाई, बगैर उनके मार के एकदम हालत खराब कर दिया, बेईमानी कर रहा गोली में। चल, चली बाबू लगे ओकर शिकायत लेके, उ बहुत सब जने के मारत है। चल भाई। हाँ, चल, चल, चल। हमके बहुत समझ में मारे, कुल हाथ गोड़ टूट गया बाटे। चलो, बहुत गाँव में लड़कियन के मारत, चल, ओकरे बाबू लगे शिकायत लेके ता। कुल हाथ गोड़ कुल पिरात है, बहुत तेज मारे। ऐसे केउ नाहीं मारे थे यार, कितना मार दे। अच्छा बाबू। हाँ। गरीब आदमी के सहायता करे चाहे कि न करे चाहे? हाँ, बिल्कुल करे चाहे, जौन 10-20 होइ सके जरूर मदद करे चाहे। द बाबू 20 रुपया। का करबे रे? एक एक गरीब बहरवा बाबू खड़ा बा, ओके देहे आई। के हौ? अरे आइसक्रीम वाला होई बाबू। तो सारे आइसक्रीम खाए में तोके कहते गरीब आदमी खड़ा बा। क्यों काम कर रहा? हेलो, अरे यार बाबू है इस समय, बाद में फोन करे। ठीक बा। के हो रे? अरे बाबू संगी रहे। वास्तव में बताओ के रहा? वास्तव में बाबू संजय दत्त रहा। का रे, हकीकत में के रहा रे? अजय देवगन रहा बाबू। ए सारे दुनिया का औलाद, हम पूछे थी फोनवा पे के रहा? अब बाबू संगी रहा। ऐसे बोला थे ना? हाँ बाबू संगी ही रहा। अच्छा बाबू ई बतावा, का दादाजी तोके मारत रहे? अरे हम तो तोके कम मारे थे, दादाजी तो बहुत मारत रहे। अच्छा, हम पागल के खानदाने में पैदा हुआ। का कहे रे? अरे कुछ नहीं बाबू, कुछ नहीं। ए चच्चा, तनी बहरवा आवा हो। कौन हो रे? अरे हम फलनवा के लड़का हई, तनी बहरवा आवा त। कौन काम बा? अरे बहरवा निकला तब ना बताई। का बा रे? अरे तहार लड़कवा के बहुत मार देले बा। काहे बदे रे? यही से पूछ ला। बतावे। अरे चच्चा, गोली खेलत रहा, उ बेईमानी करत रहा, हमहू तनी बेईमानी खेले, हमके बहुत मारे, सोल मार के कुल गोली छीन ले से। भगत ओए! का बाबू? काहे मारे रे? हम जीते रे, ये हमके गोली नहीं लेवे दे, ये बदे के मारा हा। नहीं चाहिए, झूठ बोलता, हमके मार के कुल छीन ले से माँ गोली। अरे तो गाँव के लड़कियन के बहुत मारत है। सही, गाँव के लड़कियन को बहुत मारत है, क्या और मारा? अरे इन मारे ते किसे मारे रे? अब का रे हम मारे तब तू काहे मारे लगे रे? ए भैयावा, इहौ टेटुआत आ, एकर बबुआ टेटुआत हन। ऐसन कर ना, एकरे बाबू को मार दे, मर जाए, अरे कमाई राड़ हो जाए। पकड़ के।